फूंका परे जाए प्यार मोहब्बत में। हैं? छुप के जा घामे मा, अगवारे पछवारे बतला लुकाए लुकाए। पूरा घामे में निकर के आएन, हियाँ से फोन किहेन, तब अब आवे तो हाँ किहेन। अरे हमहू आज हाँ नाहीं कराए लेबे, बियाह गवन होइगा हमार। हम कौनो इनके सहारे नाई बैठी है। इनके रुख हमें अब ठीक नाई लागत। 100 बार बुलाई थी तो एक बार आवत है, जब से हमार बियाह बस रहा तो दौरे आवत रहे हैं। अब जाई घरे के पिछवारे हुआँ इंतजार करी। अम्मा हमार सोचत रहत ही कि कहाँ गए, कहाँ गए। अक ठो भौजाई हमार परेशान हो जात है कि बच्ची ना खाए ना पिए। हैं, नहीं तो जाइत है हम। सगरा खनया बड़ी दूरी संवलिया, सगरा खनया बड़ी दूरी संवलिया, देते न मोरे ससुर आपनी रुमलिया, पूछत पयलिया के धूली संवलिया। घरे में चाहे आग लागे बर जाए, लेकिन यह बुढ़वा का तनिको पता नाहीं रहत है का हुअत है, का नाहीं हुअत है। एक ठो बेटवा हमार बनवत खवावत आधा हुअन जात है, लेकिन बुढ़ऊ अपने मस्ती में है। ई नाहीं कि पतोह नैहरे चली गई है, जाए के आन के लइके आवे, आई जाए तो कुछ दिन बनवे खवावे। 1.5 महीना के दिन होन जात है, ना उ पतोह फोन किहिस कि हमें ले आवा, और ना हमरे घर से एक ठो फोन गा कि हम आवत ही लइ जाए। मने इहो कौनो न्याव है? आज 1.5-2 साल के दिन होइ गए, वो कूद कूद नैहरन रहत ही। हमार बेटवा शर्मीला टाइप का है, तो का हम ओके भावना नाहीं समझित कि उहो चाहत है कि मेहरारू हमार हियाँ रहे? लेकिन पता नाहीं का बात है, हमार पतोह बहाना हेर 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 नैहरन रहा चाहत है। हियाँ तो ओके जियरव नाहीं लागत तनिको। एक तो हम तोहरे मुँह बने से बहुत परेशान ही। एक बात बतावा, आने का कोई हमहीं नहीं? उनका खुद ना जाए चाही लइके आवे, मेहरारू उनका आए। काल का कौनो बात हुए तो हम चली ओकर जिम्मेदार बनी, हैं? अरे आजकल ई फैशन नाई ना, पहिले जमाना रहा कि तब जेठ ससुर देवर आने जात रहे। आजकल के लड़किए अपने मर्दे के साथे आवा जावा चाहत ही, पति के साथे चले जाएं, कवन शर्म वाली बात यह है? अरे 2-3 चक्कर जा चुका हाँ, अब क्यों चले जाएं? और एक बात तुहूँ जाना करा, हमें सब मतलब है, हमें अपने बेटवा के सारे दुख से मतलब है और पता है, लेकिन हम का कह सकी थी, जब नीके सूखे पठए हुए तब तो हम आने चले जाई, और जब दोनों जन के बीच में मनमुटाव चलत है तो हमार जाब नाई ठीक होत है। तू हर घड़ी जिद न ठाने रहा करा। मनमुटाव चलत है? कौने बाती के मनमुटाव चलत है? हम तो आज तक न जाने पाएन। तुहें कैसे पता लागा कि मनमुटाव चलत है? अरे, तू तो सोए जात हू नींद का गोली खाए के, हम जागत रही थी। कइयो बार झगड़ा लड़ाई दोनों जने में हुआ था, बहसबाजी कमरा में, और पतोह तोहार बेटवा का हमरे अपने लगे ना हीठे दिए जानो। हम सब सुनत रही थी, लेकिन ना भैया हमसे कुछ कहें, ना हम भैया से कह पाई थी। यह बात यह है और कुछ ना। समझा करा बात का, हर जगह हमहीं का गलत न साबित कइ देवा करा। कुछ जगह आपन बेटउओ गलत साबित करा करा पतोहियो का। अब बेटउआ पतोहियो के बिचवा में का चलत है, एके हमें नाई पता है। एका त वही दुइ जने बताए सकत हैं, लेकिन हम जितना सुनी थी ना, उतने से यह अंदाजा लगाई थी कि वह हमरे बेटवा के साथे ना रहा चाहती। हे भगवान, ई हम काव सुनत ही? एका सुने से पहिले हम मर काहे ना आए गएन? हे राम, हमार बेटवा इतना सीध साध, पतोह हमार काहे ना रहा चाहत है? कौनो कमजोरी अमजोरी है बेटवा में हमरे, या तो दिक्कत यह है, या पसंद नाय न पतोहू का। आखिरकार देखाई के सुनाई के तब बियाह कीन गा। साथे बोल बतलाई के बियाह भा, कौनो चुप्पे लुकाए छुपाए के नाई किहने। मामला का है माता रानी तुहिन देखा, अब कौनो राह निकाला पंडित, ऐसे न चले काम। हाँ, हम बहुत परेशान होइ चुकी अही सोच सोच के। भैया रोज बनाए खवाए के तब ड्यूटी जात हैं, फिर आवत बनवत खवावत हैं। हमें अभी लागे लाग है कि हम भैया के ऊपर बोझ बन गई, लेकिन हमें एक जानकारी ना है कि भैया और दुलहिन में कुछ विवाद चलत है, का बात यह है। तो न जानी भैया कहूँ बहरे चक्कर फक्कर चलाए हैं या कमजोरी है, का बात है, हमरे कुछ समझ में ना आवत है। बात सही कहत या, रुपयो पैसा तो कमात हैं पुरहरे, ई तो नाई है कि कम कमात हैं या उनका कम देत हैं। साड़ी है, कपड़ा है, गजरा फुलरा जवन चाहत ही तवन सब कुछ के पैसा दियत हैं। एका तो हमहू तुहू देखे ही, एका तो नाय नहीं आ सका जात। खाए पिए के उनके आए पर नीक इंतजाम करा जात है, चाहे भैया साग सब्जी लावे न लावे, हम खुद लाइत है, अपने पेंशन से सब करी थी। लेकिन कुछ न कुछ तो बात यह है दोनों जन के बीचे मा, जवन आज ई दशा हुअत यह है। हम बहुत दुखी अही, लेकिन हम कुछ कह ना पावत अही। हम इंतजार करत अही कि दोनों में से एक आध जने कुछ कहें, तब बीचे में कूदी। अपने मर्जी से नाय कूदा जात है, नाय हो सकत है सब ठीक होए, प्यार में लड़त होए दोनों जने तब। लेकिन इतना जरूर जानित है कि ना दुलहिन हियाँ रहा चाहें, ना हमरे भैया के साथे पहुड़ा बैठा चाहें। ए जी, कौनो राह निकारा, नाहीं हमरे हटेक परे, मरि जाबे, हम बताई देत ही तुहें। सही कौनो राह निकारा, कौनो गुड़िया गुड्डा का खेल ना आए शादी। हाँ, और ना ये सो सही कि रोज छोड़ी छोड़ा कर पउबे। अब हमरो मन दुलहिन में लाग रहत है, हम तो उनका अपने परिवार के सदस्य मान बैठी ही। अब यस कहत यहाँ, हम ना जानित कुछ भी, कौनो न कौनो उपाय निकारा और दुलहिन का ले आवा, नाय बात क्लियर करा। हम अपने बेटवा के दुख बर्दाश्त ना कर सकित। ई उमरिया उनके मेहरारू के साथे रहे के, पौड़े बैठे के, लड़का बच्चा हुए, और ई उमर मा यह मेर के खबर आए तो हम कैसे जीबे? पूरा गाँव का कहे, गाँव जवार नात रिश्तेदार में हमारे नकटी होइ जाए, ई हमरे बर्दाश्त से बाहर है, समझियो कि ना? तू परेशान ना हुआ, हम कौनो न कौनो राह निकारत ही। एक काम करी, भैया का बोलाई और कह दी कि जाएं दुलहिन का लइके आवें, और हमार सबके मन नाई लागत है दुलहिन बिना। तू कह दियो कि तू तो भैया चले जात है, हियाँ पूरा दिन अकेल पड़ जाइत है हम। तोरे भैया बाबू खेते सिवाने चला जात हैं, तो अकेले हमसे नाई रहा जात है अब। और दुलहिन रहिए तो हमार गोड़ो मूड़ होइ जाए, खाबो पानी तुहू का आराम मिले। जानू ना, बोलाई थी और कहियो, यस कहियो कि मानी जाए जौने। हाँ, हाँ, बिल्कुल तू बलावा, हम उनका समझौबे, समझौबे का, अबे सीधे यहाँ कहि देबे कि एक काम करा बेटवा, जा ले आवा दुलहिन का, देखी ते कौन जवाब दिया था। भैया, ए बेटवा, बेटवा, ए बनवारी बेटवा, हियाँ आवा, तोहार अम्मा बलावत ही। का बा बाबूजी, का बा अम्मा? ए बेटवा, ड्यूटी जाए का तैयार होइ गया? अरे एक काम कइ देत्या, आज ड्यूटी ना जात्या, जाए के दुलहिन का ले आवत्या। दुलहिन बिना हमार घर सून है बेटवा, हम अब बिना पतोहू के ना रह पाइब। हम तो इहे कहबे कि हमार पतोह लावा, हियाँ रहें, अकाठू लड़िका बच्चा होइ जाए, जौने हमरो मन वही में लाग रहा करे, खेलाई कुदाई। तू ड्यूटी चले जात है, तोहार बाबू खेते क ओरे चला जात है, हम अकेले परी रहित, माछी मारत रहित ही। का करी बतावा, ना चल फिर पाई ढेर की चाही गाँव देश में घूमी टहरी बात कहीं करी, और ना ही बैठे बैठे समय कटे। मोबाइल ओबाइल ना चलावे आवत कि वही में गीत गौनई सुनत रही। समझा करा भैया, ई बुढ़ापा नाई कटत अकेले, एकरे लिए सहारा का जरूरत ही होत है। हाँ, हाँ बेटवा, जा ले आवा, हमहू का नाई नीक लागत। दुलहिन रहत ही तो तरह तरह के खा पानी बनावा करत ही, मेर मेर के चीज। और जब ना यहाँ दुलहिन तो कुछु नाई नीक लागत और ना कुछ मिले खाए का। समझत हमार बात का? तो एक काम करा, जा ले आवा, दुलहिन बिना हमार मन नाई लागत है। कैसे हम अपने अम्मा बाबूजी से बताई कि वे हम्मे हाथ नाय लगावे देती, वे हम्मे नाय छुए देती, कहत ही हम तोहार अमानत न होई, केहू और के होई, और लड़ाई झगड़ा कइके गए हैं। हम काव कही, अगर बताए देब तो हमरे अम्मा के हटेक पड़ जाए, बाबूजी हमार बहुत दुखी होइ जइहें। ये लिए हमें कोनो बीच का रास्ता निकाले के पड़े। हाँ, हाँ बाबूजी, अम्मा जी, काहे न जाबे, ले अउबे। न होए बाबूजी, आपे चले जाएं, ले आवें। ए बेटवा, उ जमाना दूसर रहा, जब ससुर जेठ आने जात रहे और लड़किए आ जात रही खुशी मने। अब जमाना बदल गया है, जाके खुद लइके आवा। और अब चाहत ही लड़किए कि हम अपने मर्दे के साथे आई जाई, तो जा लइके आवा, जौने मा दुलहिन के खुशी होए, वह करा। अब बेटवा हो, 500 रुपया का नोट धरी है पर्स के अंदर, हमरे वो जौन बटुआ रखा है, जाए के वो हम्मा से ले लिहा। और 100 रुपया, 50 आवे जाए के किरावा हो जाए तोहार, और 400 के मर मीठा फल, 200 के 1 किलो मिठाई हो, 200 मा आम वाम के सीजन ही, आम लेहे जाया, हैं? और दुलहिन के वही मा जौन बचे किरावा भाड़ा कइ लेहा, जा चले जा, लइ आवा। हाँ, हाँ अम्मा, बिल्कुल जात ही ले अउबे, काहे ना ले अउबे। जात वही पता ना वो आवे कि ना आवे। देखा, हम तुहें ना कइयो बार कह चुका ही कि तू हम्मे हियाँ ना बुलावा कर अपने घर के पिछवारे, ना केहू देख ले ना, बहुत बड़ी दिक्कत होइ जाए। हमहू ना चाहित हियाँ बोलावे का, लेकिन मजबूरी ऐसे पड़ गई। हमरे ससुरे से फोन आ रहा, हमरे वह आने आवत है, हम्मे लइ जाए। हैं? तो अब चली जाबे, फिर ना आवे पउबे। अब इतना दिन तो हम कौनो मेर उनका डांट डपट के अपना से अलग राखेन, लेकिन अब ना बात बने। या तो तू हमका लेके भाग चला, या हमसे बियाह कइला। ई का कहत या? कुछ सोच विचार के बोला। तुका ऐस काहे लागत है कि हम तुका भगाए के लइके चलबे या बियाह कइ लेब तुसे? अब तोहार बियाह गवन होइ गा है। अरे, हम तोहरे शादी से पहिले से तुसे प्यार करत रहेन, ये लिए अबहीं रिश्ता राखित है, नाहीं तो अब तो तू दूसरे के होइ गऊ। हम कैसे विश्वास मान लेई कि तू ओकरे साथे रहि के भी पवित्र रहा? और वैसे भी हम कहूँ के इस्तेमाल कीन माल ना यूज करित, एका समझ जा। हम तोहसे शादी ब्याह के तो विचार कब्भो ना बनाएन ना, जब से हमार तोहार रिश्ता है। ई का कहत हा? हमें तुसे कितनी उम्मीद रही, तू तो हमार दिले तोड़ देहा। हैं? हम तोरे बिना अपने आदमी का नाया लगे आवे देन, हम तोरे बिना ससुराल छोड़ के नैहरे परी रहित है। हैं? इतने दिन तक तू बेपरक है, अब कहत हा, तोका हमार विश्वास नहीं है कि हम तोरे लिए अपने आदमी से कौनो रिश्ता नहीं राखेन। अब तू धोखा देत हा। ई का कहत ही? जवन सही है वह कहत ही। हम कब्बो कहेन कि तू बियाह न करा, या हम कब्बो कहेन कि तू अपने आदमी के साथे ना रहा, या अपन ससुराल छोड़े हियाँ पड़ी रहा? हम तो कबो ना बोलाएन। तू ही न अपना फोन करत रहू ना, अपुए कहत रहू कि हम उनके साथे नाई ई कहेन उ कहेन। हम कहेन ठीक है, नाई किहू। हमार तो साफ सीधी बात यह है कि हमार तोहार प्यार वही दिन खतम होइ गया जौने दिन तोहार बियाह होइ गया। जब हम तोसे कुंवारे पर तोहका नाय अपनाए पाएन, तो अब शादीशुदा का हम राखब? हमें तोहार तनिको विश्वास नाय ना। यही के नाम प्यार होत है, हैं? हम सारी जिंदगी अपने घर वालन से चोरी चुपका, आज आठन साल से तोहरे साथे हमार संबंध है। न जाने केतना लड़कन का ठुकराए देहन, न जाने केतना ऊ ठुकराए देहन। यह दिन देखे के रहा। तू हमसे कहे रहे, तू बियाह कइला बाद में हम देखब, हम जानेन हम्मे तू अपना लेबे। आज 1.5 साल के दिन होइगा, हम अपने मर्दे के हाथ नाई लगावे देहन, अपने बूढ़ा बुढ़ऊ के सेवा बाती नाई करित कि हमसे बहुत ज्यादा खुश रहें, कौनो मेर बनाइत खवाई थी। साल के 9 महीना हम हियाँ रही थी, कौनो मेर 3 महीना बीचे बीचे 10-10, 15-15 दिन कई के हुआँ जाई थे। उनका हम हाथ नाय लगावे देन, तो तू हमार विश्वास नाई करता है। अब ऐसा है कि यह कहत है, अगर तोहसे कौनो गलती भय हो का हमें बताए दा, हमें विश्वास है कि तू नाय गलत हो। हमें आज एहसास होइगा कि हमार पति लाख गुना अच्छा है और तू धोखेबाज रहे, धोखेबाज। तू सिर्फ हमार इस्तेमाल किहा और कुछ ना। अब यह अब्बे कहि दे कि हमें लागत है हमरे पेट में लड़का है, तो तू वहू का कहि देबा कि तू हुआं से लइके आ रहू, जबकि 3 महीना से हम गई ना आए ही। लड़िका है? ओहो, तोहसे ज्यादा बच्चलन कोई का नाई देखेन हम। हमार तो होइन ना सकत। जैसे तू हमें बुलाए बुलाए के बतलात यहा और करत यहा, ऐसे भय सकत है कि न जानी कितने जन का तू बुलावत यहा। अब तो हम एक सेकंड हिया ना खड़ा हो। जा अपन, जहाँ के पाप होए, हुआं लइके जा। जा, आज हम तोहे अंतिम विदाई कहे देइत है। कौनो बात ही नाय ना, ई तो लड़िका वाला हम तुहे परखे खातिर कहेने कि देखी एह पा तू का कहत है। कबो कबो गुस्सा दिलाए के देखे के चाही, लेकिन आज हम तुसे बताए के जाते हैं कि आज से हम तोसे सारा रिश्ता खत्म करके अपने पति के हुए जात ही। जा, तोहे ऐसा धोखेबाज मर्द से और कौनो उम्मीद कीनो ना जा सकत। जाओ तुम चाहे जहाँ, याद करोगे वहाँ, कि एक लड़की दुनिया में है, जो दे सकती थी तुमको जान। अब आगे ना, अब तक बहुत गलती होइ गया हमसे। जब सुधर जाई तब हमार गृहस्थी बस जाए। आज वे आवत हैं और हम खुशी खुशी उनके साथे चली जाब। दमाद हमार आवे वाला हुए, फोन के रहा। ई बिटिया हमार अतनी ज्यादा बेकार यह है कि हम का कहि देई। अब आपन औलाद या यह मेरे नाई कह पाई, नाई तो जवन बात ना कहे चाही वह कही। ई पता नाई कौने बुद्धि का है। ई ना कि अपन तैयारी बनावे, ससुरे के नाम पर रोना धोना मचाई देत है। न जावा चाहे, न हुआं रहा चाहे, न दमादे से फोने बतलावा चाहे। उ बेचारा हमसे फोन कइ कइ के पूछत है, "अम्मा ठीक है हमें?" न जानी का एका हियाँ नैहरे में मिलत है। जब देखा दुपहरिया तिपहरिया ई गायब रहत है, कबो घर के पिछवारे, कबो बगिया में। अब ई कुल बात अब्बे हम दमाद से कह दी तो हमरे न बिटिया के घर उजड़ जाए ना। लेकिन वह है कि अपने औलाद के गलती कोई से कहा ना जात, लेकिन गलत है तो गलत है। सासू अम्मा, पाए लागी। खुश रहा दमाद बबुआ, खुश रहा। ए दुलहिन अंजलि, आवा देखा, आइ गए, पानी पत्ता ले आवा। का है सासू अम्मा? कहाँ गई? चली बुलावा, दामाद बाबू आए हैं, लावा इनका चाह पानी पियावा, बिटिया का तैयार करा, आने आए हैं। कहे रहे हम 10 मिनट के भीतर निकर जाबे, हम रुकब ना। हे भगवान, अब हम कवन जवाब देई? बहुत देर से बिट्टी गायब यहाँ, आ यह करत ही जब से आए हैं, न जानी केहसे मिले जात ही, फोन आए बस चली गई हैं चट्ट से। आ ससुर जाए के नाम पर बहुत ज्यादा ड्रामा करत ही, पता ना जइहें कि ना जइहें। ये बेचारे इतना सीधा हैं कि पूछा ना। अरे अम्मा, दीदी नहात ही, तैयार होए जात ही। जीजा बैठा, नंदोई नमस्ते, पानी पत्ता ले आवत ही। नाय, नाय, हम पानी पत्ता ना पीबे। आज हम भूखा अही, मंगरवार, तो हम कोई के घर का पानी ना पीत। और जल्दी से विदा कइ दा बस, हम खटियो पा न बैठब। उनसे कह दा कपड़ा पहिर के आवे और चले। अच्छा तो जीजा, हम तुरंत तैयार करावत है। हे भगवान, हम कवन बिल हेरी जहाँ उनका पाए जाए, का जानी कहाँ गए हैं। कहाँ जाती भौजी? हम तैयार होइ गए ही, हमार सामान गाड़ी में रखवावा, हम जाइत है अपने घर का। अरे, हमार बिटिया तैयार होइ गया, हमरे सबका पता ही ना लाग, हमार बच्ची तैयार होइ गई। जा, हमार बच्ची खुशी खुशी रहे। आज हमें ई देख के आश्चर्य होता है कि तू हमरे कहे अनुसार आवे से पहले तैयार होइ गऊ, और आज तोरे चेहरा पर एक अलग खुशी दिखाती है। का बात यह है? आज हमें लागत है कि हमार दिन अब लौट आवा, हमरे माई बाप के जवन सपना है अब उ साकार होइ जाए। सही अंदाजा लगावत है जी। हम आज तक जवन कुछ गलत कहे होई तोरे लिए, ओकरे लिए माफी मांगत हई। हमार बुद्धि अब सुधर गया है। अब हम तोहार हर सपना साकार करब। जौन जौन तोहार माई बाप देखे होइहें सब, आज के बाद हम तोहरे घर के पतोह हई और तू हमार मर्द है। अबे तक हम तुका ई दर्जा नाई दे रहे, लेकिन आज से हम ई दर्जा देबे। आज तो हम तोसे इतना खुश होइ गएन, इतना खुश होइ गएन कि जी कहता है तुहका गले लगा लेई। चला, दिन भर के भूला जब शाम का लौट आवे तो ओका भूला नाई कहते। अब चला तोका लइके चली। वह गाना हमरे याद आवत है, गाई। गोरी गड़ी गइलू हमरी नजरिया ना, गोरी गड़ी गइलू हमरी नजरिया ना। कहत मोरी गोरी हरवा बनवाई देई, कहत मोरी रनिया हरवा बनवाई देई। बन जा तू माई के पतोहिया ना, गोरी गड़ी गइलू हमरी नजरिया ना। चला, आओ चली, गाड़ी खड़ी है, भाभी से कह दा सामान धरइया, अम्मा आवा, चला। आज हम बहुत खुशी है कि हमार बिटिया खुशी खुशी ससुरे जाती है। चला, आप सब बताइए वीडियो कैसा लगा, लाइक कमेंट शेयर जरूर करिए। हमार मानना ई है कि लोगन के जिंदगी में कुछ गलती होत है, लेकिन वो गलती एक समय रहते सुधर जाए तो ज्यादा अच्छा है। हमहू जीवन में बहुत गलती किहन, कुछ लड़की हमरी तरह गलती करत ही, गलतफहमी में रहत ही, लेकिन शादी के बाद कौनो गलतफहमी में ना रहे के चाहिए। कैसे शादी के बाद एक बार पति भरोसा कर लेत है, लेकिन कोई और ना तोहार भरोसा करता है। ये लिए जवन प्यार मोहब्बत है, ओका शादी के पहले खत्म कर देइहैं। हमार बात कैसी लगी, आप सब बताइए और लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए हमरे वीडियो का। धन्यवाद।